देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ प्यारी दुल्हन, सबको अपना समझना, ओ प्यारी दुल्हन, सबको अपना समझना, मैं तो तेरी सास बड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ प्यारी दुल्हन, सबको अपना समझना, मैं तो तेरी जेठनी बड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। बड़की दुल्हन, मझिला दुल्हन, छोटकी दुल्हन के ले चलत रहे दुल्हन पकड़ के। हम ई धरिया चढ़ाए के आई था। ये अम्मा, धरिया लाओ, हम चढ़ा देई था। अब बड़ी बड़का हो घर के, तू दुल्हन के लेके पकड़ के चलो। गृह प्रवेश उर्वेश कराओ अम्मा दुल्हनिया के। ठीक है बड़की दुल्हन, आओ तब तुम्ही धरो चढ़ा दियो और हम लेके जाए थे दुल्हनिया के। का हो मझिलका, बड़ी खुश नजर आवत हो। अरे जीजी, इतना दिन से सोचा जात रहा कि देवरे के बियाह हुए, देवरे के बियाह हुए, देवरान आवे, घर के काम काज से छुट्टी मिले, तो आज वो दिन आई है तो खुश नहीं रहा हमार जीजी। हाँ, ई बतिया तो सही कहत है, खुशी तो हमहू के बाटे बहुत कि देवरान आई, अब घर के झंझट से छुट्टी मिली। अब अपने लोग घूमे जाए, टहरा जाए और घर संभारी छोटकी देवरान। हाँ हमार जीजी, रोज रोज बनावत, खियावत, मांजत, धोवत, सैतत, सबके गुलामी करत करत थकी गहन हम, थकी। अब हमरे बस के बात नाई बाटा, अब देवरान कुल संभारा और हमरे सब चला जाए पिक्चर देखे, पिक्चर। मार्केट करे जावा जाई, गोलगप्पा पानी पूरी खावे रोज जावा जाई हमरे। तो का कहा तू बड़की दीदी, बढ़िया रही ना? हाँ हाँ मझिलका, ठीक कहा जी तू। गोलगप्पा, रगड़ा, पानी पूरी, चाउमीन रोज खाए चला जाई रोज। हाँ, अब घर के जंजाल से अपने लोग की मुक्ति चाही, मुक्ति। हाँ, अब कुल संभारा छोटका देवरान, हमरे ना अब कुछ करा जाई। अरे ये बड़की छोटकी दुल्हनिया, आओ जल्दी से। आई गन, आई गन बूढ़ा, आई गन। जा हो मझिलका, जा देखो बूढ़ा का कहथिन, हम धरिया चढ़ाए के आई था, जाओ तू देखो। ठीक है हमारी जीजी। वाह छोटकी दुल्हन वाह, तबियत खुश कइ दिहु। ऐसन खाना बनाए खिया के एकदम दिल गदगद कइ दिहु। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया खाना बनाए है दुल्हन, कौनो चीज में कमी नाई है, कुल परफेक्ट है, एकदम से बनाए है दुल्हन। ऐसन खाना हम जिंदगी में नाई खाए, टेस्टी वाला खाना है कि नाई बुढ़ऊ, नीक बना है कि नाई? छोटकी पतोहिया बढ़िया बनाई खाना वाला। हाँ बूढ़ा, खाना तो बहुत बढ़िया बनाई छोटकी पतोहिया, तनी एक चार देवे तो बनते है ना। एमन कहे वाला कौन बात है, निकारो ने एक चार दियो। ए मझिलका, इतना तो पता चली गया अपने लोग के कि छोटकी खाना वाना तो बढ़िया बनावत है। चलो अब अपने लोग से छुट्टी मिला खाना पीना बनावे के। अब अपने लोग बोल दिया जाए कि खाना तू बढ़िया बनावत है, अब दोनों तीनों टाइम खाना बनावे के पारी तोहार। अब तू बनाओ, रसोई संभारो। हाँ बड़की दीदी, सही कहा थी तू। हे बुढ़िया, हे ले पतोहिया के दे दे, डायमंड के अंगूठी लेके आ रहे हैं, दे। ले दुल्हन ले, पहले रसोई बनावे में तहरे बुढ़ऊ के और हमरे तरफ से अंगूठी ले, ले ले दुल्हन। हमें बहुत खुशी हुई माँ जी, तेने आप लोग के खाना हमार बहुत अच्छा लागे। हमें बहुत मेर के कुल चीज खाना आवत बनावे के। ये तो कुछ नहीं बनाए हैं, और भी अच्छा अच्छा टेस्टी टेस्टी खाना बनावे हमरे आवत है। अरे तो छोटका, अब बनाओ, मेर मेर के खियाओ हमरे सबके। तब इतना बढ़िया बढ़िया तोहरे खाना आवत बनावे तब। हाँ हाँ जेठानी जी, काहे नहीं, जरूर बनाई। वो तो चाहते हैं ना हमहू कि बनाओ खिया, छुट्टी मिल जाए। बहुत खियाएन बनाएन माजन सैतन, अब तोहार नंबर हो। हमें बहुत अच्छा लगा कि हमारे मेहरारू के खाना बनावल से अम्मा और पापा हमार खुश हैं। हाँ, ऐसे हमारे मेहरारू खुश रखे हमारे परिवार के, और हमें कुछ नहीं चाहिए। पतोहिया बच्चा हमरे सबके होई गए, हमरे सब जाइत खाए पी के, अब तोहरे तीनों देवरान जेठान मिलजुल के खाए पी लियो ना दुल्हन। ठीक है बाबूजी। चलो हो बूढ़ा, चलो। तो ए बूढ़ा, तनी तेल लिया आयो, हमार गोड़वा बहुत पिरात, तनी सार दियो तेल लगाई के। एक जग पानी लिया आयो और गिलास भी लिया आयो, रतिया पियास लागला, पानी पिए खातिर लिया आयो। जानते हो हम पानी ढकोली था रात भर। अरे हाँ बुढ़ऊ बुढ़ाई गए, लेकिन अक्ल नाई है बोले के। यही बाटा कुल लड़के पतोह कुल बाटा, लेकिन कहा तो शर्म नहीं लागत, हमार टंगिया दबा दी, हमार गोड़वा दबा दी। अरे अड़ो तो कह सकत था, कौन जरूरी है ना बस मनाई कहे के। चलो बदमाई चलो। अरे बूढ़ा, तोहरे कितना हमरे ना अक्ल अक्ल बाटा। चलो हमें से चलो, ज्यादा ना डांटा करो हमें लड़कन के सामने। चलो। डांटे वाला काम ना करो तो काहे डांटी हम? चलो उठो। आओ जेठानी जी, आप लोग बैठा जा, खाना खावा जा हमरे बैठ के। हाँ हाँ दुल्हन, काहे नहीं खावे हैं? ये दुल्हन, हम का कही थे ना कि खाना इतना अच्छा तू बनावे थियो कि घर भर खुश होई जाए। तो हम ये चाहे थे ना कि अब रसोई तू संभारो, खाना पानी जनो बनाओ बढ़िया बढ़िया, सब खाए, सब खुश रहे घर भर। लेकिन जेठानी जी, अकेले हम इतना मने खाना कैसे का का करब हम? ओहो छोटका, हमहू जब आए रहन तब हमहू अकेले इतना मने खाना पानी बनावत रहन कि माथे साथे परत है तो कुल होइ जात है, ऐसे तोहरहू होइ जाई। और ऐसे जब खुश रखे रहबू ना अपने बूढ़ी बूढ़ा के, जानत नहीं हमसे ऐसे खुश रहत हैं, हम खाना पानी बनावत हैं बढ़ियन से, तो हमें गले में की हार, झुमका, झाला कुल दिए रहन। तुम्हारा कहीं का हार, झुमको, झलवा? चलो ठीक है जेठानी जी, हम करब, बना लेब खाना पानी। चलो हो मझिलका, एक काम तो छोटका के ऊपर सौंप देवा गा हमरे। हाँ, हमार जिज्जी। एक हफ्ता बाद। चलो हमार जिज्जी, बहुत लेट होता, बहुत लेट। अरे छोटका, पिक्चरवा के टिकटवा निकाले हो कि नहीं? अरे जिज्जी, हम ऑनलाइन बुक कर दियन टिकटवा पिक्चरवा के। जल्दी चलो ना, दसों मिनट छूट जाए ना, लेट हो जाए तो पिक्चरवा समझ में नहीं आई। हाँ, हाँ, चलो, चलो। चलो दादा, घर के काम में छुट्टी मिला। एक ठो देवरान आई, घर पूरा संभारे, काम से तो छुट्टी मिल गया। हाँ, अपने लोग ऐसे घूमब, टहरब, मौज मस्ती करब, मेर मेर के चीज खाबे बाहर जाए के। हाँ, नहीं ते। अब बहुत है ये सबके सेवा पानी करत के। अब अपने लोग, अपने बारे में हमें सोचा जाए। हाँ, तब का हमार जीजी। चलो जीजी, चलो, चलो। खाना वाना खा के तो बाबा जी मस्त से एकदम। ए बड़की दुल्हनिया, मझिलकी दुल्हनिया। का हो अम्मा? ये कहत रहन दुल्हन कि अपने घर पे 2 दिन के बाद ऊ बाटे सत्यनारायण भगवान के पूजा, तो घर दुआर साफ कर दे, जाली जुला साफ कर दे, पूरा घर दुआर सोना चिकन कर दे, एकदम चमचमाए दे घर दुआर। इतना चदरी चदरा, पर्दा, खोल कुल जौन है साफ कर दे, फीच फाच के फैला दियो, चिकन कर दियो। अरे अम्मा, पूरा घर दुआर हमरे साफ करी? तब के साफ करी, तोहर दुल्हन नहीं करबू तो? अभी छोटकी दुल्हनिया का 10-15 दिन भा है, तो ओसे का कही, जा तोहर दुल्हन जनी साफ कर लो मिलजुल के, ओसे नहीं कहब। अरे मोरे माई, ई तो बूढ़ा पूरा प्लान पे पानी फेर दिहे। अब का होई हमार जिज्जी? का तोरे सोचत रहे तू ना मिली, जा तू नहीं फटाफट से करो, ओ काम हो जाता, हम बताए तो तोहर पजन के कौन काम करे खा, जा। ठीक है अम्मा, तू जा, हमरे सब जाए तो साफ सुथरा कर लेत है, जा तू। ई का कहत ही बड़की जिज्जी, पिक्चरवा देखे ना जाबू का? जाने जा तू घर दुआर साफ करे। अरे मझिलकी, कहिया तोरे दिमाग होई? बूढ़ा के समनवा तो हाँ बोले परी ना, पिक्चरवा चलो कैंसिल नाई होई, तो टेंशन ना ले। चल छोटकी कमरा में चला जा। चलो हमार जिज्जी। हरे राम रे राम, कमर टूटी के काम करत करत कुल काम से छुट्टी मिल गया। अब चली आराम करी तनी भा। छोटका, अरे ए छोटका। जेठानी जी, आप लोग? हाँ छोटका, हमरे सब हुई। आओ, आओ ना जेठानी जी, आओ, बैठो बेडा पे, आओ, काहे वहीं हो? हे छोटकी, अम्मा अभी इनके कहत रही ना कि भगवान सत्यनारायण के पूजा बाटे घर में 2 दिन के बाद, तो पूरा घर साफ सफाई करे के है। अच्छा, पूजा बा घर में? हाँ छोटका, घर में काम बा, पूजा बा। अब बूढ़ा घर में काम में लगा रही साफ सफाई करे के। जात रहन हम अपने सखी के दिए थे, उनके तबीयत बहुत खराब बा, नाई जाती है कहीं, नाई जाए हमार सखी। तो छोटका, हम बहुत दुविधा में पड़ गए, कैसे जाई छोड़ के हम घर सफाई खा। जेठानी लोग काहे टेंशन लेत हो आप लोग? आप लोग के वहाँ जाए जरूरी बाटे। आप लोग जाओ, हम पूरा घर दुआर साफ कर दे, जाओ आप लोग। सही में छोटका, तो हमरे सब जाए निश्चिंते? तू सफाई देबो घर दुआर? हाँ, हाँ, जेठानी लोग, आप लोग जाओ, हम सफाई देब घर दुआर, जितना कुल साफ सफाई करे के रही, कुल कर देब हम, जाओ आप लोग। चलो हम मझिलका, चलो, चलो। चलो हमार जिज्जी। सोचे रहन कि 1 घंटा आराम करी, लेकिन चलो ठीक बा, घर और सफाई बतलाओ, सफाई ले। पूजा बा घर में, कितना अच्छा रही जब भगवान सत्यनारायण के पूजा हुई घर में। चली अब का सोते, चली सफाई ले घर दुआर। एक महीना बाद। दुल्हनिया, ए दुल्हनिया, बड़की दुल्हनिया, या मझिलकी दुल्हनिया। का हो अम्मा? ए छोटकी दुल्हन, बड़की दुल्हन, मझिलकी दुल्हन कहाँ हिन? अम्मा हो अपने अपने कमरा में होइहैं दोनों जनी, और कहाँ जइहैं? का भे, कोनो काम बा का अम्मा? हाँ दुल्हन, काम तो बाटा, लेकिन ये दुल्हन कहा तोहर चेहरवा काहे इतना उतरा उतरा बाटा? तोहर तबीयत ठीक नहीं बाटा का दुल्हन, का है? अब का बताई सासू अम्मा, काम करत करत एकदम से हालत हमार खराब होइ गया है। जब से हम आए हैं अपने घरे, तब से हमार जेठान लोग एक काम नहीं करतीन। और जौन हम कुछ कहिला करे के, मना कर दिन तुरंते। नीचे से ऊपर तक, संझा सुबेरे तक कुल हम ही करी था, खटी था। तो दुबराना जब तक मोटा जाब, तो दुबरावे गरम ना चेहरा उतरबे करी ना। और घर में सबसे छोट दुल्हन बहुरिया हुई, मनो नहीं कह सकित कि नहीं करब। जौन जे कहा था काम करे को, काम करी था हम डर के नाते। का भा दुल्हन, बोलत नाई हिउ, का भा, तबीयत तहार नाई ठीक बा? ठीक है अम्मा, तबीयत वबीयत हमार। हे दुल्हन, तू हमरे बहिन बड़ी, तो तोहरे बियाह में नाई आ पाए, बम्बई में परेशानी रहा थोड़ा। दीदी हमार फोन के कहत रहे कि सदीव हम नाई आ पा रहे, अब आई थे तोहरे छोटकी दुल्हन एक देखे। तो आवत हम देखे तुहा दुल्हन, तो जाओ तू बढ़िया से तैयार हो जाओ, बड़का छोटका दुल्हन से जाके कह दियो कि खूब बढ़िया खाना पानी बनाए, बढ़िया से बंदोबस्त किहे रहे। अब 2 घंटा में अइहैं हमार दीदी लोग, उनके दोनों जनी सौंप दियो कि खाना पानी बना धरे। अब तू जाओ तैयार हो जाओ सब खूब बढ़ियन के। ठीक है सासू अम्मा। छोटकी दुल्हनिया हमार बन्ने दुबरान चली जाती, कैसन आए रही बियाहवा में और कैसन अब हो जाती दादा। कौनो तकलीफ तो नहीं बाटा ओका ई घरा में? कौनो टेंशन वेंशन नाई बा तोका? बेटउआ हमार तो कौनो टेंशन नाई देत है। इतनी अच्छी संस्कारी हमारे पतोह है, कौनो परेशानी तो नाई करत बा, कुछ बोलत वोलत तो नाई बा। चली जा, हमार मेहमान आई के तब बात करी लगे दुल्हनिया से। कुछ देर बाद। अम्मा, हे अम्मा! का बा दुल्हन, बोली बड़की दुल्हन मझिलका से? हे अम्मा, बोले तो गए रहे, लेकिन बड़की जिज्जी और मझिलकी जिज्जी के बहुत जोर से तबीयत खराब बाटे। दोनों जनी कहत कि चक्कर आवत बाटे हमरे, नाय बना पाइब। तबीयत खराब होइ गया, उन्हन के चक्कर आवत बा। अबे सुबहिया के देखे हमरे केरा का पकौड़ी, एक गिलास चाय ढकेले नहीं लीले ही नहीं। और तबीयत खराब होइ गया जुनिया। कहत तो हई दोनों जनी, कहत चक्कर आवत है, उठ नाई पाइत है। जाए दे अम्मा, हम खाना बनाए के तब फिर तैयार होइ जाबे। वैसे का बनाए बाटे अम्मा, बताए दे, हम बनाए दी। अरे दुल्हन, इतना मनई है, तू अकेले कैसे का का करबू? हमरे तो कुछ समझ ही में नहीं आवत है। एक काम करो ना दुल्हन, चलो हमहू लपटिया जाए, बनवा देते लपटियाई के। और दोनों जने चल के देखी का भा है उनका जन के आखिर में। ठीक है अम्मा। बड़की दीदी, जब से दुल्हनिया आई तब से तू मोटाई गई हो। पहले तो फैलले रही हो, अब तनी और फैल गई हमार जीजी। अरे तो अपना मोटाई गई हो, सुखड़िए से रहे तो तुहू तो मोटाई गई। देखो गला वाला अपन, कौनो काम नहीं करे के पड़त है अपने सबके। दुआरे पे खात है, पियत है, बढ़िया बिंदास से सूतत है हमरे। मजा आवत है ना देवरानी का आइले पे। छोटकी दुल्हनिया कहत है इन्हन के चक्कर आवत है, लेकिन इन्हन तो यहाँ खिलखिला के बतुआत हैं दोनों मिली। इन्हन के कौनो से तबीयत खराब है? देवरान नाई, अपने सब नौकरानी लेके आवा गा नौकरानी। जब से आई तब से अपने लोग के गिलासा तक नहीं धोवा गा है। आवली कहली, "जिज्जी हई कइ ढारो, जिज्जी हई कइ ढारो।" अब बूढ़ा हमन की फरमाइश कइ ढारत करत हिन कि जा हई काम कइला, हऊ काम कइला, और हमरे जा छोटका फरमाइश कइ गई था। बूढ़ा के लागत कि हमरे सब कुल कमवा करत, और करत ही कुल छोटकी कमवा। हाँ, हमार जिज्जी, बूढ़ा के नजरियो हमरे अच्छी बनी है, ओकरे लोग के कमवा होइ जात है, जो हमरो नहीं लागत हमन के। अब मेर मेर के खाऊ के मिलत बाटा नहीं रोज रोज। कुछ ना कुछ नया रोज रोज बनावत है छोटकी नीक नुहर। अच्छा, ई बात है, देवरानी नहीं नौकरानी लेके आई हैं, पचा ना। जब से छोटकी आई तब से पचन गिलासा नहीं कोई एक ठू। हमहू के बिलगात रहा, लेकिन जैसे हमरे अखियन धूर झोंका रहा, धूर। समझ में नहीं आवत रहा हमरे। जब बुलाए तब कहूँ गहिन, कहूँ गहिन। घूमत हिन, टहरत हिन, बाहरे चीज खात हिन, घूमत हिन हर बार। तो ये नहीं मोटाई तो का हमार छोटकी मोटाई? तब तो दुबरान चली जात ही, घारी भर परिवार के बनावत ही, खियावत ही, माजत धोवत ही, कपड़ा लत्ता फींचत ही। तो दुबराए ने इतना कुल काम करत ही घर के, झाड़ू पोछा कुल करत ही, घर से लेके बाहरे तक। इन पचन खतिन खसी खतिन पलक थोड़े ही बैठे बैठे खाई के। तो हमार जीजी बजरिया में से लाए रहन माजा, बहुत तेज गर्मी पड़त है हमार जीजी। चलो ही एसी लगाई था हमरे कमरे में, माजा पी के बढ़िया से टीवी देखा जे, आराम करके सुती के हमरे दोनों जनी। दरवाजा अंदर से बंद कर लिया दी, का कहत जीजी? हाँ चल ना, तो आवा चाहे रिश्तेदार, वो छोटका बनाई है कि यहाँ मरिया धोई है, और ना देखे आवत ना कि कहूँ हमन के देखे आवत है। हाँ चलो अपने लोग नखरा बनाए बनाए सूता जा। चलो। हाँ, हाँ, जीजी, चलो। जाओ, भतार काटो, जाओ। एसी लगाए कमरा में पल्ला बंद करके सूतो, माजा पियो। भगवान करे जन नखरा कर तू सही होइ जा। सही में तोहर लोग बीमार हो जा, मरी जाओ, खरी परो। सबके दुल्हन हमारे खटत खटत दुबराई गई है। इनके सब जने चौतरफ चाय से मोटाई के बहुत दिमाग चलत है नहीं। अब हम इनके सबके सबक सिखाई, घबरा ना तारे लोग, रुको। कि दुल्हन, ये छोटकी दुल्हन, का अम्मा कहूँ जा चुका? नाही बड़का, कहाँ जाबे अपन घर दुआर छोड़ के? कहूँ नहीं जाए था। अब जाए ला तो बक्सा लेके ही जाए ला का हम? अरे नाही अम्मा, हम सोचन कि कहूँ जात हूँ शायद रिश्तेदारी में। यही नाते हमरे पूछी था। वैसे हमरन के बुलाए का अम्मा? तोहरा लोग का करे बुलाए? हम तो छोटकी दुल्हन बुलाए थे ना। छोटकी दुल्हनिया कहाँ ही? का अम्मा कुछ काम बा का? हाँ वही से काम बा। लेकिन तोहरे लोग रहो और देखो कौन काम बा हमें ओसे। ये छोटकी दुल्हन, दुल्हन। का हो माँ जी? आई तो छोटकी दुल्हन, आओ। आओ, अगवा, अगवा निकल आओ। बड़की दुल्हनिया, मझिलकी, चल तोरे पीछे खड़ी हो, चल, चल। छोटकी दुल्हनिया, आओ आगे ते आओ। का रे मझिलकी, ई बुढ़िया दिमाग में का चलत है? अपने लोग के पीछे खड़ी आ रही, आ छोटकी का मामा। कौन खुराफाती चलत है इनके दिमाग में? का करे वाली है बूढ़ा? कुछ समझ में नहीं आवत है ललकी। अरे बड़की जीजी, हमहू के बूढ़ा की व्यवहार कुछ समझ में नहीं आवत है। हमेशा अपने लोग के आगे खड़ा करत हिन, आज छोटकी करे हिन। ए छोटकी दुल्हनिया, ले ई पुश्तैनी हार और छाला। पुश्तैनी हार? देखत है मझिलकी, देखत है। पुश्तैनी हार तो सब अपने बड़ी पतोह दिया था, लेकिन बूढ़ा ई तो उल्टा कर दिया थिन। ई पुश्तैनी हार छोटकी पतोह दिया थिन। हाँ हमार जीजी, ई तो बूढ़ा तोहार हक मारे थिन। जौन चीज में तोहार हक बाटे, उ छोटकी के दिया थिन। अब का होई जीजी, ई कुल बुढ़िया काहे करत ही आखिर में? हमें तो नाई समझ में आवत मझिलका। पकड़ा, और केहू बा ना एकरे लायक, लियो। अरे अम्मा, एकरे लायक हमें समझी, ओकरे लिए thank you. ये हमार दुलहिन, thank you वैंक यू ना बोलो, तू यही लायक रहियो, तब तुहा दिया था, लियो। हे छोटकी दुलहिन, है लियो चाबी, आज के बाद ना अक्सा बक्सा कपाट घर दुआर सबके चाबी लियो तू। पैसा कौड़ी घर दुआर बाहर कुल तोहरे हवाले करी था, आज से तू एक सबके मालिक हो। हाँ लियो। अरे सासू अम्मा, ये का करत हटू तू? मने उ छोट हो, कबिन दुइये चार महीना नाई भया, तू ओका मलकिन पुरखिन बनावत हियो? इतना साल हम्मे भया है, हम्मे नाई बनावे, ओका बनावत ही मलकिन। हम तो सुने पुश्तैनी चाबी हार वार कुल बड़ी पतोह के दे जात है, लेकिन तू तो उल्टा करत हियो। छोट पतोह के देत हू घर के पूरा जिम्मेदारी, पुश्तैनी चाबी हार।